भौजी, हमार बियाहवा कराए दे तू, काहे न करता हो? अरे, इतना अच्छा है, इतना लंबा है, तो ओकर भी बियाह कर तू चाहबू तो होइ जाए। तो हम चाहब कैसन? हाँ, कहा जाई, तोहरे कौ बहिन वहिन बाटी? बहिन का करबा? अरे, अरे भाई रे, हमार बाबू हमार सिया ना करत रे भाई। नया नया कपड़ा सिया है, नया नया पजामा सिया है, पहने तो बाप रे। हमार बियाह पता न कहिया करे। ए भाई रे, सब बराते जात मजा लेते, सरवा हम वैसे ही रही थे। सरवा को बियाह पा होते तब हम कुछ करे होई। बियाह हो तो कुल लड़की खतम हो जाइए, हमारो कैसे बियाह होई? का टमाटर यार, तोका हम तोरे घरे हेर का होता, तू ये बैठ के रोता का भाई? भैया, सबकर बियाह हो, सबकर बियाह हो, खतम हो जाई, त हमार कब बियाहवा होई? सही बात है यार, तोहरे बाबू बहुत धोखेबाज इंसान है। अच्छा बतावा, जब दुनिया में लड़की रही नहीं चाहिए, कहाँ से हमार बियाह होई, बतावा? ई बात तो तू सही कहा, लेकिन यार तोहरे बाबू कहे रहे, पर साल कराए दे, उहू साल ना कराए, इहू साल ना कराए। जौनी जौनी साल कहे है ना, वही साल हम कपड़ा नया नया सियाए है पहने बदे। आयो रे माँ। फिर नया सियाए है। देखा यार, देखा, यार। मुड़े में तो मस्त पहने है दुल्हा वाला। दुल्हा तैयार है, बाकी तो तब बियाह हमार ना करावत है, नहीं। दुल्हा एक लगता हुआ भाई, तब काहे ना तब करावत बतावा। है? मेकअप वेकअप करे है तब बतावा हमार। लल्लन टाप लागत है। यार, रोवत है, तू टेंशन जिन, अबे हम बाटी ने सुने तोहरे बाबू तो का दूर है, का करबा, जब हमार बियाह करउबा तो जने हमार। तू टेंशन जिन, हम कौनो जुगाड़ लगावत है, रुका रहा, 2 मिनट सोचे दे कुछ। भैया का तो बारात उरात ना बाटे, चली वहीं सड़ुआइन उड़ुआइन पटाई का के हो। तू यार, बारात, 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 बारातिया उतना है भाई, लड़की हमका लागत खतम हो जाता है बिल्कुल। भैया बहुत परेशान है, हमार बियाह कराए दे। रुका रहा, सोचे दे, सोचे दे, सोचे दे। ए, हाँ। का बा? एक उपाय बा, लेकिन बड़ी परेशानी है। बतावा। जाए दे रहा, तुसे नहीं पाए। ए भैया, बतावा, हम कुल करब ना हो। कुल करबा? हाँ। 200-400-500 खर्चा कइ सकत है? भैया, पैसवा इतना है बा, बाऊ को रखे। अच्छा, कौनो बात ना, 5-6 रुपये कइ सकत है? भैया, एको रुपया ना हो, ना हो, नहीं जहाँ खाई मर जाई। शांत रहा भैया, हम खिया दे बस। हाथ रहे उपाय बताए रहे। बताए भैया। प्रदीप निषाद पीके जवन नाई है। प्रदीप निषाद पीके दादा? अरे भाई, दादा जवन रहा थे। हाँ भैया। दादा ना है, खाली सब उनका दादा कहा थे। हाँ, उहा, महू जानत है। उन्हीं के लगे चला जा, कुल हल बा, अनहरा सरवा से 50,000 ले ले, लंगड़ी शादी कराई दे। भैया, हमारे पास पैसा है ना, पैसा मांगे, कैसे कराई? भैया बहुत गरीब है भैया, गोड़वा मोड़वा जोड़ जा, हाथवा गोड़वा ना, अकुले। कहाँ है लो? अपने बगीचे में बैठो ही कहिए। चल भैया, बतिया कराए दे रे भैया। भाई, खाली इतना ही तोका उपाय बता दे, कौनो सिस्टम पानी उनकरी ओर होत लगइबे करी। कहाँ घर है भैया, भैया? घरे ना, बगीचे में अपने जानता है, माहौल चलता है घर में। जाई तब हम। चला हम और चल, थोड़ा हल्दी पानी करते रह, तू जा। भाई, हमार बियाह आज हो जाए लगा तो रे। आज ना होए, लेकिन करा दिए, टेंशन मत। कैसे तू मंडपे में भाग का था का? नहीं भौजी। हाँ? हमार बियाह होता ही ना बाटे, परेशान बाटी हम वैसे मंडपे भाग के आवे का था। काहे नहीं होत यार, इतना अच्छा खासा था यार। अच्छा खासा है तब देखा, काजल लगाए, पाउडर लगाए, टोपी लगाए तब। हाँ, इतना नंबर एक के कपड़ा पहने है यार। भौजी, हमार बियाहवा कराए दे, तू काहे न करता हो? अरे, इतना अच्छा है, इतना लंबा है, तो उसे क्यों भी बियाह कर? तू चाहबू तो हो ही जाए। तो हम चाहब कैसे? हाँ, कहाँ जाई? तोहरे कौ बहिन वहिन बाटी? बहिन का करबा? हमार बियाह ये ई कहत रहे। तू बहुत लंबा पड़ जात है, बियाह तो उमर बहिन बहुत छोट पड़ जात है। ए, ए, का टमाटर लाल, कहाँ यार बियाहे में भाग आए? अरे यार, ए टमाटर भाई, तू बहुत गद्दारी करे यार। हम अपने बियाहे में तोहे लियाए गए, तू यार अपने बियाहे में हमें ना लियाए गए ना। बियाह अब हमार बियाहवा ना बा। हाँ? अब दुलही ले रहा भाई बा, कतो बा, कहो। अरे यार, ई कुल मौर पहिन के, ड्रेस पूरा पहिन के तू कहत है बियाहवा ना भा हमार? भैया, का कही, बहुत परेशान है हम। कौनो लागत मंदिर वंदिर में बियाह करत रहे, मार के भगाई देन का? ना भैया, हम तैयार है बियाह करे बदे। अरे लड़की मिल लेकर तैयार हम बियाह करे। गजब भाई, तू तो यार टमाटर लाल है। मतलब का है कि मतलब लड़की अबहीं सेट ही ना भा, तू पहिन के पहिले से वहाँ घूमत है। ए भैया, कतौ कराओ अच्छा बियाहवा हमार। लेकिन एक बात हो टमाटर लाल, तोहार यार बाबू बहुत बेकार है। बहुत बेकार, हम बहुत कहा सही, कहा सही एक चीज जान ले, 2000 कई चलत है? 23। 2024 तक लास्ट डेट है कि एकरे अंदर जे बियाह कइ ले, तो कइ ले, नहीं तो लड़की की स्टॉक खतम होइ जाए। मस्त जोक मार। ई जान ले। ए बाजी, तब तोहार बहनिया होई बियाह दान से करा अरे भाई, नहीं, नहीं। नहीं। हम देखा सड़ुआइन हमार एकलौती हैं, ओ हम अपना भी ना रखे है, ई जान ले तू। ए, तू बियाह करबा? अरे, अरे यार, ए भैया, तोहार गोड़ पहले तू सुना, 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 पहले सुना, सुना, सुना रमेश। गोड़ दबा ए, टमाटर लाल, सुना। सुन ला, बैठा रहे एक मिनट। देखा, हम काहे कहत है मालूम हो? अब लड़किन वाला स्टॉक खतम होए वाला हो। लड़की कतौ से मिली है ना, हमार सड़ुआइन अकेले बची रही है, तो कम से कम हमरे बिना रही है, हाथ गोड़ ओड़ दबाई है, हमरे कामे आई है। एकर तो कौन काम आई है? हम ना हाथ गोड़ दबाई। तो का करबू तब अपने बहनी की? बियाह कर दूसरा जगह कतौ। भौजी, देखा, ये तब बियाह से याद आएगी ना। तोरे बहन बहकावे चक्कर पड़ा, हमार बियाह ए टमाटर रुका, तोहरे बात करते ही अच्छा। तू बहुत बड़ा है, ऊ बहुत छोट है ना, तू सब बहुत छोट लेकिन बड़ा खड़ा हो। लेकिन यार तोहार हाइटिया तो 8 फीट हो गई यार, कैसे? ओकर 2 फुट है। का भा करा दे बता। लेकिन ये एक बात इहो बताई दी कि लड़की तोहार बहिनी अकेल हइये हइन, ते एनही के बियाह कराई दे, कम से कम यही गाँव में रही है, हमारो काम बना करे एनहू के। तोहार कौन काम बने? मतलब यार, कतौ दूर न जाए कोई, नजदीके पहुंच जाए। एकर गलत सोच, गलत सोच, हम जान रही। तोहार राजू बियाह हम करवावे के चक्कर में पड़ा है राजू। हाँ, कबो बहाने से आई जब तो पानी उनी पिए के मिले। हाँ, जैसे तोरे घर कुछ घटे, हमारे घर ले लेबू, हमारे घर घटे, तोरे घर ले लेबू। ना, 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 ना। और यार, तोहार बाबू बहुत धोखा करथन तोहरे साथे ना। बहुत भैया, का तो कही? तोहार तो पिछले सलिया सुने बियाह होए वाला हो ना, तोहे कह रहे हैं तोहार बाबू। उ लड़की देखा कर, लड़किया कहे नाटा हो। हाँ? कौन कहे तो भोसड़ी वाले यार, तू नाटा है? लड़किया कहे। लड़किया कह रही नाटा, भोसड़ी वाला ना कह रहा। अरे यार, तब तू इतना फिर खड़ा हो, पूरा, पूरा यार, हमसे यार देखा बड़ा है यार, लगभग 1.5 फुट बड़ा होगा हमसे यार। कैसे लड़किया कहे कि नाटा? तब यार, हमसे देखा, अच्छा ना पावा, इतना बड़ा ना है, इतना। हाँ, इतना बड़ा है, हमसे देखा इतना बड़ा। तब से हम तैयार हो, घूमत है, गप से दुल्हन जहाँ तैयार, गप से बियाह कर लेबे। भैया, मतलब, भैया। लेकिन एकदम तू पहले से तैयार हो चलते हैं, हाँ? हाँ भैया, एकदम। लेकिन यार, ये टमाटर, ये हमरे सोच में आवता कि जब तोहरे बियाहवा करवाए देब अगर सड़ुआइन से, सड़ुआइन इतनी छोट और तू इतना बड़ा, लड़कवा कितना बड़ा हो जाई है, छोट बड़ा। लड़कवा कितना बड़ा है? ओ, ये बड़ा बड़ा, इतना बड़ा हो जाए ना। हमरे हिसाब से इतना बड़ा बड़ा लड़कवा होइहैं का? नहीं, उतना बड़ा बड़ा होत है ना, बड़ा बड़ा होइहैं उन्होंने ना। भैया, करा दो, मना। हाँ, सुई उई लागे तो बड़ा हो जाइए ना। भैया, बियाहवा करा दो, हमरो बियाह हो गया, हमरो लड़का लेकिन बच्चा भाई, हम कराई बिना तोहार बाबू आए के झगड़ा करे लगी हैं, तो के बतावत है यार, जा भाई। ए, तू चला, इन्हन उन्हन तोड़ भाऊ, चला खाना वाना बना। यार, इतना बहुत तोड़वाया भैया, हमार बियाह करा तू दे। भाई देखा, तोड़वा चाहे ना, तोहार बाबू भाई बहुत झगड़ा करी है, तू जिन देखा। तू जिन और तोड़, कमवा तू करवाए जिन, देते ना। भैया करा दे मोर भैया। कहत रहे, ई काम हम तो करत यार, अपने बहिनी से करवाई दे ना, आखिर नहीं यार, बता। आखिर बाहरी लड़का से करवाई अपने बहिनी करवा देता काहे ना? पगले हो भैया का, तू हमरे बहिनी रहती, ए, देख तो करवाई देबे करी। हमरे बहिनी ही ना हईन, तोरे बहिनी हईन। रवि सड़ुआइन लिखी हौ। हाँ? रवि सड़ुआइन लिखी हौ। चली का रवि हो की हाँ? एक काम कर, ए, तू इन्हें ले चला, चला रवि की है, चली थे। बात अगर बन जात हो ना तो कराई दे तोहार। चल, आवा रवि, आवा चली देखी मिल के हम लड़का भी पूछत रहे हमसे। आवा, आवा चली रवि की है। ए भैया, ए। ए, भैया, ए। ये इन्हन के चढ़ के जगह, इधर जैसे जनान मनई मेहरारू इन्हन नहीं बहन, चढ़ा तनी, चढ़ के जगह। जगह। ए भैया, ए, ए। ए, रवि। ए, ए, ए। अरे यार, का ठेला था? ए, उठ, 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 बैठे दे। ए रवि, रवि तोहसे यार एक बात करे है। आओ यार, आओ टमाटर आवा। आज तोहसे हमसे कैसे काम आइ गयो? अरे यार, आवत रहा थे ऐसे। एहरिया आवा टमाटर, तू ओहर जिन बैठा, तई ओहर बैठ बे। टमाटर एहर आवा, बढ़िया से तेल लगाई जाए ना। भैया नमस्ते। नमस्ते जी। दूर से। ई कहा थे रवि, तोहार सढ़ुआइनिया एकर सदिया हो गया? अरे यार भाई, सदिया ना होइ गया, वही बिना बात करे है। मंडप में से भगा के लिया है। दे राजू, पहले पूरा बतिया सुन ले, का बोलत है मंडपे पे से। अरे, बड़ सियान मनई। हाँ? लगत तो वैसे बा मंडपे में से भाग के आवत होई। बियाह करे आज ही इनके सढ़ुआइन से। रुका, एक बात सुना यार, ई कहा थे तोहार सढ़ुआइनिया भाई एकदम मस्त है, शादी लाए ना। और का ना, शादी लाए एकदम नंबर एक हउए। ई कहत रहे ना, भाई बहुत रिक्वेस्ट कई के आई है, बेचारा बहुत आशा कई के घूमत, एकर बाबू अबू केहू ना साथ देत हन। यार तोहरे की ना इंसान है ना, पूरे पृथ्वी पे कतौ ना मिले। जमीन चला जाबा, आसमान चला जाबा और धरती पे चला जाबा या हवा में चला जाबा, तोहरी ना यार इंसान मिलबे ना कतौ ना मिले ही। खाली एक ही काम करवाई दे। अच्छा ई देखा एक नंबर, अच्छा देखे में लागत ना, लागत है ना? नंबर एक लागत। और एकदम टोपी ओपी लगाए पे एक नंबर लागे ना, हीरो की नहीं ना? हीरो मत लागत। और खड़ा हो, खड़ा हो, लगभग देखा हमसे सबसे कितना बड़ा हो, देखा 2 फीट बड़ा हो ना लगभग। 2 फीट बड़ा। अब भाई, 2 फीट बड़ा हो, अब सोच ले, एक नंबर हो ना? एकदम नंबर एक भैया। अब तोहरे सढ़ुआइन बिना ऐसा लड़का कभू मिल पाई है? ना मिल पाई है यार, ऑप्शन ही ना है। मिलबे ना करी। तो वही बतिया कहा थे यार, कराए दे यार रवि। तब यार, भैया हमार बियाह कराए दे बेचारे के, जानता। लेकिन भाई यार बेचारे के नेनुआ रुरान चला जाता जाने। तब कवन दिक्कत, रुरान चला जाता, ले जा, कोई फ्रिज में धई दे। अरे यार, वो फ्रिज वाला नेनुआ ना हो, तू समझा करा यार, आदमी है यार, कम से कम यार। अच्छा, एकर मतलब कि इनका अपने सढ़ुआइन की शादी इनसे करा दे। हाँ, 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 यार। हाँ, भैया। लेकिन भैया, बेचारे के इतना मंडी में ले गए, लेकिन भाव कतौ ना लगत यार। रवि एक नंबर है, जानते। सस्ते में बेच देना अगर भाव ना लगत यार। तबे हम तोहरे के यहाँ रवि यार, कुछ करा यार रवि भाई। हाँ, हो जाए भैया, लेकिन एक काम करता ना। एक ही बात है भैया, जाने। बाजार में नेनुआ 20 रुपये किलो हो ना? हाँ। 15 रुपये तेरी बउरहा की। अंतर है भैया। तै ना समझ पाइबे, तै चुप रहो। 15 रुपये किलो। अब भाई छोटवा रहे, ना समझ पाइबे। एक ही काम करे, हमरे सढ़ुआइन की शादी करबे ना। हाँ भैया। लेकिन भैया, हो ना सकत। काहे कि हम अपने सढ़ुआइन के जैसे कि मेहरारू के नाहीं एकदम रखी थे और लगे सूती थे। अरे तो यार, ये एकदम मेहरारू से बढ़ के मनई है। हाँ भैया, एकदम। हाँ। ओका गोड़ दबाओ। गोड़ ओड़ कुल दबाई है यार। हाथ दबाओ, रवि मान जा यार। अच्छा ई बतावा, ओके, हम बनाए सुना पहले भैया। कि देखा, अगर एक सिम रहे ना, हाँ। डबल रिचार्ज काम ना करे जाने, तो एक ही यही सिम पर रिचार्ज करवाई देना। जाना यार, लाइफ टाइम भी है। अरे यार, कौनो बात ना हो, दोबारा सारे के रिचार्ज कर दे, खत्म हो जाए उते। अरे यार बउरहा, ई तो यार रमेश टमाटर का यार। लेकिन भैया, कुल हमार बड़वाई करा है, इतना बहुत बढ़िया करा है, लेकिन यार सढ़ुआइनी हमार करा जा रे, ए, सुना पहले, सुना, सुना, सुना पहले। ए, तोरे बाबू कई बीघा खेत हौ? बाएं बकरी हउआ ना, हाँ। पानी दाना कुल पियाओ, कुल खियाओ। कई बीघा खेत हौ? सीधा सीधा बताओ। हमरे घरे जाबा, ऐसे हाथ उठोबे ना, हाँ। जहाँ तक जाए, हमरे कुल हमरे खेत बा वहाँ। देखा, तू तब का? सुना, सुना, ए सुना, हमरे नाम में करी ई का? हम बतावत है ना, एक आध बीघा यार, तू ले लिहा यार, लिखवाई देब हम एकर। सही जाना? में? हाँ यार, करवाई दे यार, तोहरा काम बनत रहे एकर। लेकिन भैया, हमें ज्यादा इन बड़ लौकत है, नहीं से हम ना बड़ा है ना यार, का करिए, थोड़ा से नहीं ना, बोरा ओरा ढोवाई देबै तो छोट हो जाइए थोड़ा सा ना। तोहार पक्का एकदम। ए टमाटर चला यार, अब लड्डू खियाई जाए, ई बात। ए रमेश, तै नाच दे, नीचे उतर के नाच, थोड़ा दू ठुमका। एकदम एक नंबर। अब बिया हो जाए। आवा, आवा, अब ढेर दिन नाच, नाच, आवा, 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 चला, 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 चला। ए, तब रवि, हाँ। अपने सढ़ुआइन के बुलाई ले और तुरंते मंदिर में बियाह करवाई दे बिहान। का कहत भैया? बिहान ना, हमारा घरे से फोन आई, हम जाती ना। चला, चला। देखा, उन्हों सब कहत हुई, हाँ, हाँ, हमारे घरे से फोन आई, मेहरारू जाती है, एकदम नंबर एक।